मान्यो हो हम पाँच एतवार, मान्यो हो हम पाँच एतवार, अरे मान्यो हो हम पाँच एतवार, पाँच एतवार हो पाँच एतवार, पाँच एतवार हमर पूरा न भइले, मिलल, अरे मिलल बा हमके बौरहवा भतार। मान्यो हो हम पाँच एतवार, अरे मान्यो हो हम पाँच एतवार। भैया बाबू बहिनी, तरा सा वीडियो देख के आप लोग हमहू के सपोर्ट करा जाए। आप लोग वीडियो नाहीं देखा जात है, व्यूज नाहीं जात है, चैनल के सब्सक्राइब भी कर लिया जाए भैया। सुरती कै भेजो सुपारी ले आवे, सुरती कै भेजो सुपारी ले आवे, मार्यो हो चटकन दुई चारी, मार्यो हो चटकन दुई चारी, मान्यो हो हम पाँच एतवार। हमरी सासू रानी हमही से पूछे, हमरी सासू रानी हमही से पूछे, काहे मारियो हो चटकन दुई चार, काहे मारियो हो चटकन दुई चार। मान्यो हो हम पाँच एतवार, मान्यो हो हम पाँच एतवार। हमहूँ जवाब बड़ा विधि से दिहन, हमहूँ जवाब बड़ा विधि से दिहनी, मार्यो हो हम आपन भतारी, अरे मार्यो हो हम आपन भतारी, मान्यो हो हम पाँच एतवार। एका बताओ, दिना भर तोहरे लोग के खाली खाली बजनवे गनवे होई? आय, कौनो काम बूत देखत बाटे, कौनो होश चेत बाटे काम बूत देखत, देखित बाटे बाहरे पड़ा बाटे बर्तन सर्तन ऐसे, बहारा दुआरा गंधान पड़ा बाटे, ओका चल के झाड़ू पोछा लगाइ लियो, बर्तन सर्तन धो के रख दियो, तब बैठ के यहाँ जौन मर्जी कहे तवन करो, केहू कुछ नाहीं बोले आई। अब चार ठो आदमी अगर जो मोहरे पाइ जाए तो देखें का कहिए कि निहायत कचरहा आदमी बाटेन। ये हमें कराई चलत बच्ची बहिनी लोग, अपने घर से आए बाटू तो सबके घरे आपन घर समझ कहिया रहा करो, काम बूत करा करो थोड़े कहिया। अब तोहरे लोग के हुए, हमरे बाद तोहरे लोग के संभारे के रही कुल। सबके घरे देखित बाटे, बहुरिया रहत ही, पहले मोहारा द्वारा चक्कर मिच्चन किहे रहत ही, बर्तन सर्तन धोए के रखे रहत ही। तोहरे लोग के देखित है, जब होत है तब गनवे बजनवे, गनवे बजनवे। मने गाना बजाना कइके का पाई जाबू? कौन लड़िया उठ लेबू तोहरे सब है? चलो चुपचाप पहले घर के कमवा उमवा कइ लियो, फिर ओकरे बाद बैठ के चाहे हारमोनिया बजाओ, चाहे ढोल बजाओ, जौन जियरा कहे तवन करो। अरे अम्मा, परेशान ना हो, हमरे तीनों जनी मिलके अब्बे कमवा पूरा निपटाइ दिया जात है। केउ झाड़ू पोछा लगाइ दिए, केउ सहित दिए, केउ बर्तन सर्तन माज लिए, 5 मिनट में कमवा पूरा खतम हो जाई। ओकर टेंशन ना लियो आप, आप मन कहे आराम करो, नाहीं जाओ गाँव में यहाँ घूम आओ केहू खिया से ना। अरे हाँ हाँ भौजी, देखित बाटे, तोहरे लोग आधा घंटा से गाना बजाना खाली खाल किहे बाटे हो, ना तो घर के काम कौनो देखत हो, ना कुछ देखत बाटे हो। चाहे आए कहिया चोर चाकर उठा लीजिए घर में से, लेकिन तोहरे सब हिले वाला नाहीं बाटे हो, अतना गाना मगन बाटे हो। अरे अम्मा, भाई 5 मिनट नाहीं भे बाटे, आए के बैठा गए बाटे, गाना थोड़ा गाइ दिया तो ई कौन मतलब है कि खाली खाली दिना भर गाना बजाने लगा गए बाटे? कमवा बुतवा कइके आए बैठा गए बाटे, सबका खाना पानी दिया गए, ओकरे बाद सबके बर्तन थरिया धो दिया गए है, खाली खाली वह जौन खाना बनावा गया वह बर्तन पड़ा बाटे, तो ओका अब धो दे बाटे खनिया के खानवा। अच्छा अच्छा ठीक बाटे, सब जने मिल बांट के पूरा काम कइके खतम करो, मोहारा द्वारा चिकन कइके रखे करो और बर्तन बर्तन धोए के यहाँ रख दियो, ठीक बा? हम जाइत बाटन गाँव में घूमे और देखब सोहिनक पाती पाइब तो ले आइब और कहा बगैर से संदेशा भेजवाइब, दाल वाल पीस के रखे रहो, संदेशा ना भेजवाइब तो ना पीसी उसी, मिली तो भेजवाइब संदेशा हम, ना मिली तो कौनो बतिया नाहीं बाटे। और मोटकी ते अच्छा एका बताओ, मने कलुआ बियाह करे लायक हो गया बाटे, सयान हो गया बाटे, ओका खातिर लड़की उड़की हेरबू कि वैसे पड़ा रही हो? बात कहे जब उमर दरार हो जाई तो वही लागे हेरा करबू लड़की, मिले वाली नाहीं बाटे। आज कुल के जमाना में देखते बाटी पढ़ा लड़का सरकारी नौकरी वाला हेरा जाता है, और वो पढ़े लिखे वैसे नाहीं बाटे, कौनो मेर से हेर हार के हार वार से लगा के कह डारो अबकी, नाहीं तो फिर ओकरे बाद परेशान होबू ही, हेरबू। अरे अम्मा, अब हम का बताई तुमसे, अपने दीदी से ना, अपने भैया से ना, कहन ना कलुआ का बियाह करे के बाटे, ओका खातिर लड़की उड़की हेर दियो, हेर हेर परेशान हो गए बाटे, लेकिन का बतावे, का मजाल की लड़की मिल जाए, जवन लड़की मिले कुल कहत कि हम सरकारी नौकरी हुई है तो पढ़े लिखे हुई अच्छा काम करबे। अब कलुआ दिन भर लेके भैंस चरावत है तो ओका खातिर लड़की कहाँ मिली है? अब तुम ही बताओ का करी हम, हम तो एकदम से हो गए बाटी परेशान। अच्छा रुको, बैठे दियो, गाँव हम नाहीं जाबे, तोहरे लोग के लगा बैठ के थोड़ी बतवाई ली, ओकरे बियाह के डिस्कशन कर ली, तब फिर ओकरे बाद जाई कहूँ हम। हाँ हाँ अम्मा, आओ बैठो, या बैठो, आर्यन जगहिया खाली बाटे। अरे मोटका, तुमसे अब हम का बताई, हम गए रहन अपने अम्मा के, हमारे यार ही बहिनियो, तो हमार बहिनिया ऐसे कहे लाग बाते बात पहिया कि दीदी रे, हमें बियाह करे के बाटे लड़किया के अपने, पढ़े लिखे नाहीं बा लड़किया, लेकिन तो होशियार बाटे, अगर जो कौनो लड़का उड़का मिले ढंग के हुए तोरे नजर महिया तो बताओ, भले लड़का पढ़े लिखे नाहीं रही। तो हम कह रहे हाँ, हमरे पतोहिया के बेटा बाटे, कल्लू नाव बाटे, लेकिन तो हाँ पढ़े लिखे नाहीं बाटे, लेकिन तो होशियार है, जानकार बाटे, ओकरे से लड़का नाहीं पइबो। तो बहिनिया हमार कहिस ठीक बाटे, तो बातचीत चलाए कहिया अपन बियाह कराए दियो, अपना ही घर में रही तो थोड़े ठीक रही, देखे वाले वाली रहबो तो तू। ये तो अम्मा, एमे पूछे वाली कौन बात बाटे? तोहरा तो नाती हुए ऊ, तू गलत थोड़ी सोचबो ओकरे बारे में हियाँ। बातचीत कइके कराई दियो, कलुआ आवे, कलुआ से पूछ लियो अब्बे, फिर ओकरे बाद चलो लड़किया एक दिन देख लिया जाए। अरे अम्मा, तो लड़किया के फोटो वोटो ना लेके आए रही हो, कह दिए होती कि एक आध ठो फोटो वोटो दे दिए। घरा में रहो, तीन ठो चार ठो बिटिया बाटी, उनहू लोग देख लेती। अब बताओ, हमरे सब कैसे देखा दे लड़की? हाँ अम्मा, बच्ची सही कहत बाटी, फोटो वोटो लाए होती तो हमरो सब देख लिया जाता है। अब हमरे सब थोड़ी जाए पाओ जाए हुआँ लड़की देखे। अरे बताओ भाई। अरे भौजी लोग, हुआँ हम स्क्रीन टच मोबाइल लेके गए हैं, जो लड़किया के फोटो खींच के लेके आइबे। और परेशान ना हो, लड़की देखे सब चले चलबो, घर के सब आदमी चलबो, घर में ताला लाग जाई, तो जने रहबो नहीं। भले कलुआ के बियाह होत बाटे, तो सब लड़की देखो ना, सब पसंद करो। अरे मोटकी, कलुआ और निरहुआ कहाँ गए बाटे दोनों मिला? आवे कलुआ, वहू से पूछ लियो कि लड़की देखे बाटी, अगले अतवार के चले के बाटे, ठीक बाटे? तैयारी बनाई लियो वही हिसाब से ना। अरे अम्मा, कलुआ अउते होई, दोपहरवे के लइके बाटे भैंस लइके, और संझा होई के बाटे, चराए भे होई, लइके बस अउते होई। और निरहू गए रहे बाजारी, बाजारी के सब्जी लावे, तो अब उनहू अउते होई, दोनों जने पहुँचे वाला होई घरे। हे अम्मा, भैंसिया चराए भे बाटी, और खुटवा पे लाके बांध दे बाटी, ठीक बाटे? पापा हमें 500 रुपया दिए रहे, तो खंचा खाए लाग रहे हैं, तो एक नाते लेट होई गवा बाटे। और अम्मा, हमें तोसे एक ठो बात करे के बाटे, बहुत दिन से हम सोचत रहन बात करे कहिया, तो आज हम तोसे ओका बात बताई। हाँ, हाँ भैया, बताओ, बताओ, कौन बात बाटे? हमहू से तोका एक बात बतावे के बाटे, हमहू एक ठो बात जाने के बाटे, ओका तोका बतावे के बाटे, ओका बतावे के बाद तोका इतना खुशी मिली कि का बतावे। नाई अम्मा, तो पहले तू ही बताई दियो, तू कौन बात बताई बाटू हमें? अब पहले तू ही बतेबू, तबे हम बताई, एकरे पहले नाई बताई। अरे भैया, हम यह कहते हैं कि तोरे माई लड़की तोका खातिर देखे बाटी, अपने नैहरवा गए रही, तो उनके दीदी के बिटिया हो कौनो बहुत नीक लड़की बाटे, और लड़किया भले पढ़े लिखी नहीं बाटे, लेकिन होशियार बाटे, तू ही कहाँ पढ़े लिखे बाटे, तो दोनों जने के जोड़ी जम जाई। तो हम कहत हैं अगले संडैया के तैयारी बनाई लिया जाओ, चला जा लड़किया देख आवा जाए। अरे भैया, का भय, का भय, काहे सुन के बियाह न हुआ इतना उदास होई गए, चेहरवा तोर उतर गए, कौनो बात बाटे? बता भैया, कौन तकलीफ बाटे तोका? अम्मा, हम बियाह हुआ नाई करबे। हम एक ठो लड़की से प्यार करित बाटे, हम वही से बियाह करब, जियब तो वही के लिए जेबे, मरब तो वही के लिए मरबे। जान पाए बाटे, हमार बियाह हुआ कहूँ देखो ना। अब आज हम तुम्हें वो बतइबे रहन कि हम एक ठो लड़की से प्यार करित है, वही शादी करबे। जान पाए बाटे। अरे मोरे रमवा रे रमवा, बताओ एन्ने दहिजरू पुतऊ कहिया या प्यार करत बाटे। मने कौन बाप आपन बिटिया तुहे दिए वाली बाटे? हमें एका बताओ तू। और कहूँ अगर जो लइके भागे वागे हो ना, तो पुलिस में कंप्लेन किहिस ओकर बाप, तो कसम खाए कहित बाटे, केउ जनी अगर जो घर से निकल गई तो मारा बन के गोड़ टूट जाई और हमहू नहीं जाबे। ठीक बाटे, जवन तो बहुत प्यार के चक्कर में पड़ा बाटे हो, बहुत सवार बाटे प्यार के। अरे बूढ़ा माई, तू हम्मा लइके टेंशन ना हुओ, ठीक बाटे? तू हम्मा ना निकलवा दे पुलिस उलिस से ना, जान पाई बाटे। ओकरे बिटिया का बपवा ना मान के बाटे, ओसे हम बतुआ चुका बाटे पहले कि हाँ, हम प्यार करित बाटे, हम लोग जने शादी करा चाहित है। तो कहिन ठीक है भैया, तोहरे लोग के जौने चीज में खुशी तौने चीज तू करो, हम ना रोके टोके जाबे, लेकिन अपने घर वालन से बतुआ लियो। आज तोहरे लोग से हमारे बतुआने तो निहायत बात सुनावत बाटे हो, एकर मतलब तोहरे लोग का हमरे खुशी से कोनो मतलब है नहीं। कल्लू चाहे जिए चाहे मरे, कोनो फर्क नहीं पड़ता तोहरे लोग के। अरे भैया, त ऐसन काहे बोलत बाटे? तोरे खुशी से हमरो सबके तो खुशी मिलत बाटे, जहाँ तोका खुशी मिली वहीं हमरो लोग खुशी मिली। ठीक बाटे, जवन तोरा मर्जी कहे तवन तय कर, कहूँ कुछ नहीं के रोके जाई। और हाँ, शादी भी एक बात बाटे, तो चलो भाई घर परिवार से बतुआ लिया जाई, ओकरे बाद हंसी खुशी शादी कर लिया जाई। देखो मोटका, अपने बहिन का हम जवाब दे दिए बाटी कि संडे कहिया हम लड़की देखे अइबे। अब अगर जो संडे का लड़किया देखे ना चलबे, कौन मुँह लेके उनसे कही कि लड़कवा कहूँ और बतुआए लाग बाटे, कहूँ और बियाह करी? तू ही बताओ। अरे अब अम्मा तू ही मना कर दियो, तू ही खुद सोचो कि अपने घर में अपन बेटउआ रही, ओकर जोर जबरदस्ती से बियाह कर दिया जाए अगर जो, तो वो खुश रह पाई? वो खुश रही? तू एका खुद सोचो, आखिर समझ में रही, रोई गाई चिल्लाई, वैसे तो कैसे अपने सब रहा जाई? अपने सब करेज खुर्ची कि नाई खुर्ची, एका तू हमें बताओ। अच्छा तो ठीक बाटे मोटका, हम मना कई बाटन, हम समझ गए बाटन कि अपने बेटवा का बियाह अपने मन से नाई करावे चाही, जहाँ ओकर अच्छा, जहाँ ओकर मन कहे वहीं कराओ, चाहे बिटिया हो चाहे बेटवा। काहे से रहे के बाटे, जिंदगी बितावे के मन ना उनके साथे, हमें नाई बितावे के बाटे, ये चीज हम मान गए हैं। तो भैया बाबू बहनी, ये वीडियो से आप लोग को ई संदेश दिया चाहत रहन कि अपने स्वार्थ के चक्कर में आए के अपने मन से अपने बेटवा बिटिया का बियाह ना कराओ। वह जहाँ कहाँ जहाँ उन्हें खुशी मिले वह पे शादी कराओ। काहे से जिंदगी वह दो लोग के साथ बितावे के है, आपके नहीं। अगर जो वह खुशी ना रह पइहें तो जिंदगी भर आपके सामने रहिए, आँखी के सामने रहिए तो आप खुश रह पइबो जब वो ना खुश रहिए तो? तो यही नाते जहाँ उनके मन कहे वह कराओ। ये जात पात भेदभाव देखब छोड़ो अब।